दखिनाही पतोहू आए, आज 10-15 रोज होइ गवा। सुनत है बहिनी, आज ओकरे नैहरवा वाले चौथ लइके अवइया हैं। बहिनी, सावन अवहू वाला बाटे, होइ सकत है चौथिया के सथवा बिदाई होइ जाए दुलहिनिया के। चली बहिनी, फटाफट झाड़ू बहारू कइ ली, फिर जाई दुलहिनिया देख आई। हाँ बहिनी, नाई दखिनाही कहे कि ललका हमरे पतोहिया के देखाए नाई आई। का करी बहिनी, घर के कामे काजे से फुर्सत ही ना मिलते। सोचत है मौका निकाल के जाई देख आई रची दुलहिनिया। ऐ का बताई बहिनी, अकेले निकौ नाई लागत बा दुलहिनिया देखे जाए में। चलत है बड़की जिज्जी बोलाए लेबे, और बड़की जिज्जी हमहू दुनो जनी चली जाब देखि आब दुलहिन। दू जनी रहब त अपन बोलत बतियात चली जाबे। चलत है बहिनी, थोड़ी देर तक बैठे अपन बोलत बतियात, तब वही लागे आई। ऐ चली देखी बहिनी, बड़की जिज्जी का करत हैं। के लेइहै बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। के लेइहै बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। हम तौ कह्यो बलम खियत गोड़ियावा, हम तौ कह्यो, हम तौ कह्यो बलम खियत गोड़ियावा, गोड़ियाए अंगना दुआर हो, बलम चित से उतरि गए। अरे गोड़ियाए अंगना दुआर हो, बलम चित से उतरि गए। के लेइहै बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। जीजी, ए बड़की जीजी, ए का करत हऊ जीजी? अरे बहिनी, कउ रोज से वादा करत रहे ना कि घाम होए तो कुल कपड़ा लत्ता छांटी, से कुल लड़कन गोबरिया गोबरिया पहिन पहिन धरे रहन। आज 2 दिन से देखे बहिनी, बरसावत नाई हन भगवान पानी, तो बढ़िया कुरकुरे घाम होत बा। ओहे कुल बहिनी लड़कन के कपड़ा लत्ता कुल बीन बटोर के छांट के फैलावत रहे। अरे बड़की जीजी, कपड़ा लत्ता छोड़ तू, ई कहत हई, दखिनाही पतोहिया गए रहू देखै? कहाँ बहिनी, कहाँ गए देखै? मौका ही ना पाए देखै के। देखत हई, ऐसैती हमार खेत बनत बा है, बेरन उखड़त बा है, धान बैठावे के चाही। धान बैठावे वाली भीड़ लाग बा, कहाँ मौका पाएन? न मौका पाएन, न कहियो गएन दुलहिन देखे। अरे बहिनी, दुलहिनिया आए बा का, अतने जल्दी भाग थोड़ो जाए। दुलहिनिया यही रहे। धान उन बैठ गया बहिनी, फुर्सत होइ जाए रची, तब जाब देखि आउब कहियो। अरे बड़की जीजी, 15-20 रोज होइ के दुलहिनिया के आए। सुनत है कि आज चौथ ओथ लइके आई ओकरे नैहरवा वाले। कहूँ बर बिदाई होइ जाए तब? अरे ललकी, कैसन ते मार लबलबान है दुलहिनिया देखे ताई। अरे बहिनी, बिदा होइ जाए तो फिर न आए। लबलबान का है बड़की जीजी? अरे पई पठौनी आए बा, चला देखि आई। ते आना जाना लागे रहे जिंदगी भर, चाहे देखे जाए चाहे ना देखे जाए। ऐसे आवत जात देख लेत है मनई। जीजी, हम तो जात है दुलहिनिया देखे और अकेले जात के नीक नाई लागत बा। चल तू तिनची दुलहिनिया देख लिया जाए, फिर 10 मिनट में देख के भाग जावा जाए। नाही ललका बहिनी, हम न पहुँच पाउब दुलहिन देखे, हमरे जराई उखारी जात बा। अबे हमार मनसेधू जान जाए ना तो हमें घर में रहे न दे। तू जा देखि आवा बहिनी, हम कहियो फुर्सत पाउब तो हम जाब देखि आउब। जा जीजी, अकेले जात के नीक नाई लागत बा, वही के मारी हम कहत रहे ना। चल तू काहे ने जीजी, चला देख लिया जाए, जौन अपन मुँह देखउआ उखउआ देवे के होए, ले दे दिया जाए। बाद ज्यादा देर तक ना रुके के, भाग आवा जाए। तो बैठे सूते थोड़ो जात है। अरे बहुत टहल बा जियरा के जीजी, उ देखत हो भुट्टा बोए है, रखावे जाए के बा, अगर ना जाबे तो कुछ सियरा खाए ले जाई, सजवा होते। नाही बहिनी, हम न जाई पाउब, अबे जाबू उनकर बूढ़ा होइहैं, थोड़ी देर तक बूढ़ा से बतियाबू, फिर दुलहिनिया से बतियाबू। तोहार सहूर तो हम जनबे करी थे। तब से उनके यहाँ चौथियो वाले आए के पहुँच जइहीं। तब बहिन आए रही, उनका भौजाई उजाई आए रही दुलहिनिया के। कहूँ बहिनिया से बतियाए लगबू बहिनी। के बहिन हो, का करत हो, का नाई करतन, तोहरे आदमी हेन तेन अलेन परेन बतियाबू। कहूँ पता चला उनके बुढ़उए से हाल चाल लेवे लगा, बतुआए लगा। तो तोहर भरोसा बा? ए जा जीजी, तुहूँ गजब बात करत हो। बतलाब, बतलाब ना, उहे दुलहिनिया भर देखा और निच्चर देख के चली आओ। नहीं ललका बहिनी, हम जाब अब ना, हमरे मनसेधू जनबे करत हो कतना टेढ़ बाहिन। उन्हों गहन खेते में बेरन उखारे और हम चली जाए दुलहिन देखे। बस जो बीचे में आए जाए घरे तो हमार भद्रा उतार लेइहीं। अरे रहा दे जीजी, मार चिरौरी करवाए रही हैं कब से। कब से कहा थे चला चला तो सुनते नहीं हैं। हाँ, इधर ना जाबू तो नौजे न जाबू। लेकिन आज के बाद से जान लिहो जीजी, अगर कहूँ आवे जाए लागू हमके बोलाओ तो फिर ठीक ना खाए, ये जान लिहो। तोरे साथे अब कहूँ जाए नहीं सकित। अरे बहिनी, रहाई दे ना, तोहरे मौका रहे तो जिन जाओ। तो का करी, जब हमरे नाई मौका बा तो का जबरदस्ती चली जाई? ठीक बा, समय बताए, तब हमहू कह देब कि हमरे मौका नाई न। तो सोचे दू जनी रहब तो मुँह के बोलारू रहब, बोलत बतियात चली जाबे। मन मार ऐंठा थैन, इनके मौका ही नाई न। का बहिनी, हम दखिनाही घरे नाई देखे है कि रास्ता पैड़ा भुलाई जाबे? ए, नहीं तो हो, अतना तेल लगावत है इनके, तबो नहीं सुनात बा। न जाए, न जने जाए, हम अकेले चली जाबे। हाँ? अब लबाहव नहीं तो इनके तो कुछ करे धरे के रहत नहीं। ये एक थरिया खाए ले, खाए के घूमे हर हर। इनकर देवरान करे, इनकर जेठान करे, गर्ज पड़े तो बुढ़िया करे। उन्हें तो खाली घुमंडा मारत हिन दिन भर। कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे, कहूँ इनके लगे, कहूँ उनके लगे। ये इनका काम रहत है। इनके खान हमरे थोड़ा फुर्सत बाटे। ओए हमार घर ही नहीं टहल खत्म भा। ओकरे बाद तरसे खेते में जाए के बा। हमार मनई एस मुड़ी बहन बहिनी, अब जाए चार मनई के बीच में भी मरहे लागे, तब हम का करबे? के खान हम थोड़ा हुए बहिनी अपने मन का। मनसेधू से पूछे के बा, न सास से पूछे के बा, त कौनो देराने जेठाने से मतलब बा नहीं। न मनसेधू से पूछे हम हिलित नहीं कहूँ। बड़की आए। आइन है और इनके साथे हम जाबे दुलहिन देखे। दखिनहा, ए दखिनहा। का या ललका बहिनी? अरे दखिनहा बहिनी, सुनत है कि तोहर पतोहिया आए बाटे। अरे ललका जीजी आज आई है। अरे ओके पनरहियन होइ गया है। ऐ का करी बहिनी, टहले से फुर्सते ना मिलत रहा। आ तिनची फुर्सत मिला तो हम कहे जाई देखि आई दुलहिन, ना एक बाद में कहबू कि ललका जीजी अउबे न किहिन दुलहिन देखे। अच्छा तो ललका जीजी बैठा खटिया पे। दखिनहा बहिनी, बड़ी टहल बाटे हमरे घरे, हमके ज्यादा बैठावा बैठावा ना, जा लइ आवा अपने पतोहिया के देखाई दे और अपन देख लेई, चली हमहू। अरे बैठ तू बहिनी, तू तो पहुँचते मान भागम भाग लगाए हो। पतोहिया के बुलावत है, देख ले, अपन पूछे पछोरे को से पूछ पछोरी ले, आहुर साहुर खाई ले तब वही लागे जायु। अच्छा ठीक बा बहिनी, जा बोला लिया अपने पतोहिया के, नाम बहुत सुने है, दखिनहा पतोहिया बड़ी नीक बाटे, बहुत कुछ पाए बाटे। ए बोलावा अपने पतोहिया के, तनी हमहू देख लेई। बहिनी जवन बा तवन सबके सामने बा, नीक बा कि बेकार बा, अब तुहू देख ले। हाँ हाँ बहिनी, जा लइके आबू। तो कहत है बहिनी, चल तू नुई कमरवा में देख ले, का दुअरवा बोलाई? अरे नाही दखिनहा बहिनी, कमरवा उमरवा में ये सैती हिले में इतनी गर्मी लागत है, इतनी गर्मी लागत है, ऐसा लागत है कि जैसे देहिया एकदम बरी जात बा, बरी। ई बहरवा तनिके बोलाई दे, अब बहरवा थोड़ा जूड़ बाटे। अरे नाही ललका बहिनी, हमरे दुलहिनिया कमरवा में कूलर उलर चलत है, कूलर उलर पाए बाटे, गर्मी ना लागे हुआँ। अरे एसीओ लाग बाटे बहिनी, ओकर पापा एसीओ देहे हैं। अरे चुप रहा बहिनी, तब तक हम एकदम ना जाबे वहाँ कमरा में। एसी ओसी हमके सूट नहीं करते। हम 5 मिनट एसी में बैठ जाबे और दोबारा निकलब हम बहरे ना, तो हमरे बुखार पकड़ ले। अरे बहिनी, तिनची देखे के बाटे, बुला लिया वहीं बहरे, हम तिनची देख ले, फिर हम चली जाए। अच्छा तो ठीक बा ललका जीजी, जब ना मानत हो तब जाके लिया आओ। आओ घरे में बड़ा बखान सुने है दखिनही पतोहू के, आज हमहू देख ले। ला ललका जीजी, देख ले तुहू हमार पतोहिया। ए दखिनहा बहिनी, तोहार पतोहिया तो सही में बहुत सुंदर बाटे। अरे मोरे माई हो, अखिया केतनी बड़ी बड़ी बाटे। सबसे ज्यादा नीक तो चेहरवा बा गोल मटोल। ऐ कहो दुलहिन, मसाज उसाज करवाए रहू का? मार एकदम शीशा खान लकलकात हऊ। नाही चाची, मसाज उसाज नाही कराइत हम। अच्छा, मसाज उसाज नाही करवाऊ तू? ए बहिनी, तोहार नेचुरल ब्यूटी हवे। त बहिनी, तू बहुत सुंदरी हऊ। कहो दखिनहा बहिनी, पतोहिया इतनी सुंदर पाए हो, त कुछ दानो दहेज मिला बा कि नाही? अरे ललका बहिनी, ई ना पूछे, दाने दहेज के मारी त हमार घर एकदम भर गवा बा। दाने दहेज में कोनो कमी नाही न। कहो दुलहिन, पढ़े ओढ़े हो कि नाही? हाँ, पढ़े है चाची। अच्छा, पढ़े लिखे हो? ए, केतना पढ़े हो बहिनी? बीए करे है। अच्छा, तो दुलहिन बीए करे हो? ए, बढ़िया बहिनी, पढ़े लिखे हो। हाँ बहिनी, बीए उए करे हो, बीटीसी टीसी कैलू ना, बीएड उएड कैलू, कहीं अपन सिलेक्शन होइ जा, अपन नौकरी चाकरी पाई जाबू, बढ़िया मास्टराइन बन जाबू, तोहरे बूढ़ो के नाम होए, तोहरे मायो दादा के खूब नाम होए। अच्छा कहो दुलहिन, इतनी सुंदर हो तू, जौने दिन तोहार बियाह भवा होए और जौने दिन विदाई भवा होए तोहार, दिन तो तोहरे आरी बगल टोला पड़ोस के जितना लड़का होइहीं, कुल रोई रोई मर गया होइहीं। चुप रह तू ललका बहिनी, ई सब का पूछत हो? अरे चुप रहा दखिनहा बहिनी, बुरा ना माने। आजकल के जमाना में तो ऐसन बाकी नाई ना कि कोनो लड़का और कोनो लड़की न बहिनी, जौने के बॉयफ्रेंड और गर्लफ्रेंड ना होई। अपने सबके जमाना जाए गे कि लड़की लड़का केहू से हंसत बोलत बतुआत नाई रहन। बुरा ना माने दुलहिन, ऐ जैसे देखत है बहिनी दुनिया समाज में उहे कहत है। ऐ हे दुलहिन, तू इतनी सुंदर बाहू, नैहरे में तो जरूरे 10-12 बॉयफ्रेंड रहा होई तोरे। फोने ओने तो बतियाते रही होबू। ऐसे कि बहिनी एकरे मारी पूछत है, बुरा ना मानियो। तोहार शादी बियाह होई गवा बाटे, तो बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड के चक्कर में ना पड़ो, हाँ। तोहार शादी बियाह होई गवा, अब अपने मनसेधू से बोलू, बतियाओ, हंसू, अपन उनके संगे घूमू, टहरू, अपन जवन मन कहे तवन करू। लेकिन बहिनी बॉयफ्रेंड रोंडे से ना बतियाओ। चुप रह तू ललका बहिनी, ई सब तू का बकत हो? हाँ, पतोह हमें नाई न जानियो। नहीं, नहीं, दखिनहा बहिनी एकदम सही कहत हो। तोहार पतोह एकदम सही देखात बा हमका। देखाओ ताके में सुंदर बाटे, पढ़े लिखे बाटे और संस्कारो अच्छा बाटे, सब कुछ बढ़िया बाटे, नंबर 1 के बाटे। तो बहिनी कहिया के दुलहिन देखे देखे करत रहे, आ तोहे पतोहियो देख लिया। जान ला दखिनहा बहिनी, तोहार पतोह देख के एकदम मन खुश हो गया। ऐ कहो हे दुलहिन, तू कई भाई बहिन हो? अरे पाँच भैया हन। बहिन? हम ही खाली है अकेले। ये हलल बहिनी, भगवान बनउबो किहन त झारे पोछे एक्के पीस बनाएन। तो सोचे बहिनी एक आध बहिन और होबू त अपने लड़के का बियाह कराई देबे, लेकिन बहिनी तू तो अकेले ही हो। ए कौनो बात नहीं न ललका दीदी, आरी पड़ोस टोला मोहल्ला में चाची चाचा काका काकी के बिटिया होबे करही, यही सबसे करवाई दिया जाए। यहाँ दखिनहा बहिनी, सोचत है जैसे तू इतना बढ़िया सुंदर पढ़ी लिखी संस्कारी पतोह पाए हो, से हमहू पतोह मिल जाते हमरे बेटउआ के ताई, हमहू अपने बेटउआ बियाह कई छुट्टी पाई। ए बहुत लड़की हुई ललका जीजी, काहे मिलिहीं न? अरे दखिनहा बहिनी, जब से पतोहिया आए बा तब से देखत है मार एकदम चिकनान चली जात हऊ। ए लागत बा पतोहिया खूब नीक नीक बने बने देता, वही भीतरे बैठे बैठे खूब खात हऊ, मार चिकनान चली आवत हऊ। अरे बहिनी, जब पतोह लइके आई है बियाह के, त काहे ना बनाए खियाए? बनावत खियावत त है ही खूब नीक नीक। ये कौनो दूर आए थोड़ो बा। हाँ। बहिनी, पतोह तो तोहार बड़ी संस्कारी देखात बा, खूब बढ़िया बढ़िया बनावत खवावत होए। देखे ताकन तो सुंदर बटबे कीन, करतबो बड़ा बढ़िया बा। और का ना बहिनी, काहे ना नीक रहे करतब। अरे तो बहिनी, इहे लड़की हेरत हेरत 5-6 साल ओराई गवा। जब कहूँ पाए अपने मन के तब किहा अपने बेटवा के बियाह। काहे ना मन के रहे। अच्छा ला, हला ला दुलहिन, अपन मुँह देखउआ धरा, तो हमहू अब चली। पहले दुलहिन कायदे से अपन शौक सिंगार जौन घटे बढ़े अपन मंगाई लिहू। खाए पिए के मन करे तो अपन खाए पिए वाला मंगाई लिहू। अच्छा तो दखिनहा बहिनी, अब हम चलत है। अरे रुकी रहा हो ललका जीजी, जाई तनी बैना वैना लेते आई। तनी नैहरवा से लड्डू बतासा खाजा कुल आई बा। तनी मर मीठा लेहे जा लड़कवन के ताई। अच्छा तो ठीक बा बहिनी, जा फिर ले आवा। किंची जल्दी किहू। अरे हाँ हाँ बहिनी, तुरंते जात है, गैन की लेके आयन। चला भले डोली गए दखिनही। जानत हौ दुलहिन, हम सही कहत है, इतनी नीक, इतनी सुंदर तू हौ ना, इतनी सुंदर यहाँ गउँवा भर में केहू पतोह वैसन नाई हिन। हाँ दुलहिन, राम धई कहत है, बहुत जने के दुलहिन देखे बहिनी, लेकिन तोहरे खान दुलहिन आज तक हम देखे नाई कहूँ। अच्छा है दुलहिन, हम मंदिरे गए रहे ना, वहीं प्रसाद पाए रहन, हुआँ बहुत तो तिनची हम खवाई दे। अरे चाची, खियावे के रहे दा, लिया हमरे हथवा दे दा, हम खाई लेब। अरे नाही बहिनी, प्रसादे का अपमान न करे चाहे। मैं कहूँ तुम्हें देई, एहर ओहर गिर जाए, त प्रसादे का अनादर होइ जाए ना बहिनी, लाते गोड़े कचराए। ची तू मुँह बावा, हम खवाई देते ही लागे, एके रेवड़ी त हवै। बावा, बावा दुलहिन मुँह बावा, हम फट से डाल दे मुँह में, अब का हाथे में लासा लगाबू? ए, हाँ, छुआ ना दुलहिन। चाची, बहुत मीठ बा। हाँ, खा ले बहिनी, खा ले। ए, दखिनहा बहिनी, तिनची जल्दी कर तू। तो घरे बन्ने टहल बा बहिनी। अरे ललका बहिनी, आई गन, बस आई गन। या ललका जीजी, तुहू एकदम हड़बड़ान हौ। तोहरे घरे गए रहे, तोहरे देवरानी के देखे, तो 1 घंटा से ऊपरे रुकी रहे हैं। और तुहैं आए 5 मिनट नाय भए, एकदम भागम भाग लगाए हो। तो का करी बहिनी, फुर्सत के दिन रहा होते ना, तो 1 घंटा नाय, तू 4 घंटा बैठाए रहतू, तो हम 4 घंटा बैठी रहत, हिलबे न करी तिहाँ से। लेकिन जानत हो बहिनी, टहले के दिन आए बाटे, जानते बाऊ कि 1 बीघा ले भुट्टा बोई दे है, हो अपने जीव का काल। भाई खेते के डाँड़े ना पहुँचब, ना रखाओ, तो एको भुट्टा न मिले बहिनी। हाँ, ठीक बा तब फिर, हला ला बैनवा ले ले, ना रुकबू तो जा फिर। चला थई हो दुलहिन। ठीक बा चाची जा। का दखिनहा बहिनी, तू तो बड़ा बखान करत रहो कि हमार पतोहिया बड़ी संस्कारी बाटे। के संस्कार है उनकर बहिनी? काहे लागे तिनची गोड़वो नहीं धरत हैं। प्रणाम चाची जी। खुश रहा बहिनी जी, या जागा अमर रहा। बहिन कहे है तो गोड़ धरे चली हैं। चला कौनो बात नाई बा, बियाह के आई हो बहिनी, ससुरे में रहा अच्छे से, बढ़िया बनावा खवावा बूढ़ा के, और मन कहे तो गटई दबाई दिहू। हाँ? यहाँ वहाँ लुका लाई, चुगली जुटाई, कुल जौन खतान करी बहिनी, बहिन काटा जो मचाई, कौनो दिक्कत नहीं है ना। अच्छा तो चलत है दुलहिन, फिर कहियो मौका मिले तब आउब। अच्छा तो दखिनहा बहिनी, अब हमें चले दे, बड़ी देर होत बा। हाँ हाँ ठीक बा, जा बहिनी जा। बहिनी देखो तनी संभर के जाओ, दुअरवा अपने कुकुर जी आए हैं, ये तोहर पिछोरवा नोचे। हाँ? चला दुलहिन, चला अब अपने कमरा में। हेलो, हाँ बहिनी। अरे बहिनी, का बताई तोहसे, आज हम कुल काम कई पाए तब ये जान ले हमरे जीव के तसल्ली मिली। अरे बहिनी, इ त ललकी हो जान परत है। इ त गई रही बहिनी दखिनाही के पतोह देखे, तवन हियाँ का करता नदियवा के लगा बैठ के, और फोने में केसे बतुआई रही बा है। ए सुनीता, देखी का बतुआवत है। ऐसन कवन बात बतुआवत है जौन घरे दुआरे नाय बतुआन, नदी के लगे आए के बैठ के बतुआवत निरल्ले में। ए सुनी त बहिनी का बतुआवत है केसे। ए बहिनी उहे जौन तोसे हम बतावत रहन है। हाँ, का बताई बहिनी तोसे, हमरे देवरनिया के चुरैल, बरम, अवघड़, फूलमती, भानुमती, कवारी, पिछवारी और बरम दुनिया भर के परेत पछुआए रहन बहिनी। ओझाई करवावत, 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 करवावत ये जान ला बहिनी, एकदम जीव के नरक हो जात रहा है। जने बहुत बढ़िया ओझा के लगे गए रहे बहिनी, यही झाड़ फूक के देहे रहन, कहे रहन कि केहू किहाँ ले जाए के खवाई दिहू, तोहार देवरनिया ठीक हो जाए। आज हमरे गउँवा में एक जनी हईन, हाँ, देवरान लागत हिन दखिनहा, उन्हीं पतोह गए रहे देखे। हाँ बहिनी, आज पनरहियन रोज से आई बा, रोज सोची आज जाई, भियान जाई, तो मौका निकाल के आज गए। हम कहे जाई तनी आज खियाई आई, कहियो मौका ही ना पावत रहे बहिनी, आज लेके गए खवाई दिया दुलहिनिया के। अरे बहिनी, का बताई तोसे, जब से ले जाए खियाई दिया ओके, तब से हमार देवरनिया भली चंगी बाटे। हाँ, ओके जैसे कुछ भवा ही नाई ने। चला बहिनी, इतना दिन से झेलत झेलत अब कैसो जाए छुट्टी पाएन। इतना कुल भूत परेत रहन बहिनी, कुल झरवा फुकवा के लेके आए रहे, ले जाए के उन्हीं पतोह खियाई दिया। अब हम ही कुल बवाल से छुट्टी पाई गन। बहिनी, हमरे घर में न कलेश होत बाटे, न एको पैसा खर्चा होत बा, शांति से सब जनी रहत है। पतोह दे दे है, अब दखिनहा भोगई। ए मोरे मैया रे मैया, इहे कुल करम करे गे रहन भतार काटो। ए दादा रे दादा, कौनो अनरथ होए, ओसे पहले हमें जाए दखिनही बतावे के पड़े। हाँ, दाना पानी बाद में ले जावे अपने मनसेधू के बहिनी, रची एक दिन लेट खाई ना, कुछ होई जाए, और ओकर बेचारी के आप तब लगा होए, ले जाई ओकर जान बचाई, बताई दखिनही के हाली। इस बाटी ने भतार काटो बिछियस, जेके आर उठाए के डंस ले लहरौने दी। दादा रे दादा, हमें हाली जाए के पड़े। नाई बहिनी, केहू ना सुने, आई है हम नदी के किनारे। हाँ, यही नदी के लगे बैठी है, पानी में गोड़ लटकाए है। मार पानी बहत बा झरझर झरझर, बड़ा अच्छा लागत है, सुकून मिलत आज हमरे जियरा के बन्ने। हाँ, वही कुल चिरई चांगर कुल बोलत हैं, मार चुचू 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 करे हैं। हाँ, हाँ। हाँ बहिनी, जब टेंशन नाहीं रहत है तो कुल नीक लागत है। तो दुनिया भरे कपारे टेंशन लदा रहत है ना, कुछ नाहीं नीक लागत। हाँ, आज हमें बहुत अच्छा लागत है। तो ठीक बा बहिनी, रखत है, चली तनी घरे। हाँ, चला ठीक बा। अरे हमार दुलहिन, अरे हमार रनिया, ई तोहके का होइ गया तिनचे भर में? अरे बहिनी, कुछ बोलत काहे नाहीं हो? ए हे दखिनाही, दखिनाही। का जीजी? अरे का भा बहिनी, छन तो अपने पतोहिया के अपने गोदिया में लार के बैठी हो। अरे जीजी, का बताई, तिनचे भर में हमरे पतोहिया के न जानी का होइ गवा। आँख खोलत बा, न बोलत बा, न हंसत बा। तो एकर कुल बैठत चला जात बा जीजी। एक मारी तोसे हम कहत रहे दखिना बहिनी, बुढ़ई बहरे दुलहिन जिन देखाओ केहू के, कमरा में देखाओ जेके देखाओ, कि नाही तू लप से दुआरे निकाल लेत हू। आ ई बतावा, झगड़ुआ मेहररुआ आई रही है बहिन की दुलहिन देखाई? हाँ जीजी, आइत रहीन, घंटा भर भवा गईन है। तो बतावा ला, झगड़ुआ के मेहरारू भूत कई चली गई तोहरे पतोह के, और तू पता ही न पाओ। भूत? और का ना बहिनी, अबहिन हुए हम जात रहे अपने मालिक के खेते में खाना पहुँचावे। लेकिन नदिया के लगवा में बैठी रही गोड़ लटकाए के, और का जानी कैसे फोन में बतुआवत रही। वो कहत रही कि हमार देवरनिया बहुत परेशान रहत रही, बहुत भूत प्रेत पछुआए रहन ओकर। कौनो ओझा से झरवा फुकवा के लिया के धरे रहे, और आज हम लेके गए दखिनाही के पतोहिया खियाए दे, और हमार देवरनिया सही होइ गई। आहि रे मोरे मैया। और का ना बहिनी, भतार काटी लइया कुल अपने देवरनिया भूतवा प्रेतवा तोहरे पतोहिया खियाए देस, तो देवरनिया चंगी होइ गई। ए हमार जीजी, हम नाय जानत रहे भतार काटो ये मेर के हुई हैं, नाय तो हम उनके अपन पतोहिया न देखाए होई। आवल इतनी नीक, इतनी सुंदर मुंदर पतोह, हैं, तिनची भर में का जानी का होइ गए, मुँह एकदम जैसे झौसाई के बाबा है। बड़की जीजी, एक काम कर तू, कौनो खान झगड़ू के मेहरारू बोलाऊ तू फिर से, उनके हम नीक के बताइत। कौन आइन हमरे पतोह भूत दे के गइन है ना, तो खूब नीक के हम खबर लेइत। ये कौन बात बा बहिनी, ललचही मेहरारू हवे कि कौनो चीज के लालच देब त भगते भागत आए। ओ जीजी, हम तोरे गोड़े गिरत है, हाथ जोड़त है, कौनो खान तू बोलवाई दे तू हमरे दुअरवा नहीं ना। जवन कुटाई हम उनकर करीत, जवन कुटाई करीत ना, कि कबहूँ जो ऐसे कूटी न गई हुई। हे दखिनहा बहिनी, गलत मनई के देखे त हमार आँख फूटत है। जवन मेर के कह के गई हैं झगड़ू के मेहरी ना, ये जान ला हमार खूने खौलत बा। अरे हम भतार काटो के ही लागे बोलाए के लिए। चला बहिनी, इतना दिन से भोगत भोगत अब जाए कैसो छुट्टी मिली। भूत प्रेत कुल बीन बटोर के दे दे है, अब जाए दखिनाही और दखिनाही पतोह भोगे। ए नहीं तो हो, ए अपने बारे में सोचे, फिर देश दुनिया बाद में देखे। ए नहीं तो। चमेलिया के माई, ए चमेलिया के माई, ए का या जीजी? बिना कहे चला दुल्हनिया देखी आई, तब तो नहीं सुनू। अब का आई हो हमरे लगे? से बोलू बोलू जिन। ए बहिनी, वो दिना ना हमके फुर्सत रही, तब ना गए न। का इतना चिढ़त हो? नहीं, नहीं, तू जा, हमके तोसे बतिये नहीं करे कुछ। ए बहिनी, पहले हमार बतिया सुनबू, तोरे फायदे के बात करे आई है। हमरे फायदा के बात? अरे जीजी, हमरे फायदा वाली कौन बात हवे? ए बहिनी, दखिनाही के दुल्हनिया देखे गई रहू ना, तो मिठाइया थोड़े दे रही तोहे। जौने दिना तू देख के आऊ हो, उही दिना ओकरे नैहरवा से चौथ लेके आए रहन। खूब ढेर के मिठाई उठाई लेके आए बटन। हमसे कहे से दखिनाही कि जा पठाई दे, यही मिठाइया ले जाई। अच्छा, अरे जीजी, रसगुल्ला रसगुल्ला आई बा का? पूछ मत रे चमेलिया के माई, एकदम रसगुल्ला रसगुल्ला से ओकर पूरी कोठरिया भरी बाटे। एक एक बाल्टी तहूँ ले आओ। जीजी, जब दखिनहा बोलाए तब तो जाबे करबे। रसगुल्ला हमार फेवरेट हो, खाबो करी थे खूब। बहिनी, हम एक डेग भर के लिया के धर लिया पहले वहीं। तहूँ ले आओ हाली से। जीजी, आवा, चला चली, दू चार रसगुल्ला ले लू हमरे में से। हाँ, चल, चल हाली, चल। चला भतार काटो, अबे तू बड़का रसगुल्ला खाबू। ये भतार काटो, लिए, खा खूब रसगुल्ला। अरे भैया हो, अरे बापा हो। दादा हो दादा, अरे दखिनहा, काहे मारत हो हमके? तू ऐसे करतूतिये कह के गई हो भतार काटो। चाहो टिबा हो, कहो भतार काटो। तावले आए रही दुल्हन देखे, दुल्हन देखे के बहाने हमरे पतोह भूत खवाए चली गई। मोरे माई हो, के कहत रहे तोसे कि हम भूत खवाए हैं? भूत ऊत कुछ नहीं खवाए, क्यों कि जानू? हम एक बार तोरे पतोहिया देखे आए रहे, बहुत जने आई हुई देखे, उन्हीं सब दिए हुई तब। भतार काटो, हम जात रहे खेते में अपने मनसेधू क खाना दे, नदिया में गोड़वा लटकाए बैठी रहो, का जानी कैसे बतुआवत रहो फोने में। ए, हमरे देवरनिया जितना कुल भुतवा परेतवा रहा, दखिनहा के पतोहिया के ले जाए कुल खवाई दिया। ए, हमार देवरनिया ठीक होई गई। बात हो कि हम नहीं देहे है, भतार काटो नहीं, हम नहीं जानत रहे तू हमरे पतोहिया गटई काटे आवत रहो। तो हम अपने घरे में हिलही न देब। ये देखावे तो बड़ी दूर के बात रही। ए जीजी, मारा खूब हुमुक हुमुक। भतार काटो का आदत छूट गए। ए नहीं देखा, जब देखा तो हरदम सबके केहू न केहू भूते देत रही हैं। हमें केहू बिटिया के बियाह परे वहाँ लप से पहुँच जाई, पतोह आ गया तो वहाँ लप से पहुँच जाई। का जानी कितना भूत प्रेत इनके यहाँ उतरियान बा कि सबके हरदम देत रहत हैं। तो बहिनी, आज हम मारब तने खूब नीक के मारब। एस मारन मारब कि हथवा गोड़वा मुँहा कुल फुलाए देब। ए मोटकी भैंसिया हतिया के माँ बरवा जिन खींच कहत है। भतार काटी, ते का हमें मारत है? का तोरे पतोह को हम दे है? देखे इनका भतरा काटो, एक तो चोरी ऊपर सीना चोरी। जे दखिनाही पतोह तू दे दूध, का हमरे पतोहिया बाकी लगाबू? ए जे भतार काटो, ऐसे तू ना मानबू। चल भतार काटी ओझा के लगे, चल। ना भूत प्रेत कुल दे हमरे पतोह के, सब वापस ले, चल। दखिनाही ले चल, ले चल के भतार काटी घेरौते ले चल। बाबू छोड़ दे हमके, दोनों जनी छोड़ दे, हम जाबो अब ना कहूँ। कैसे ना जाबू भतार काटो, कैसे ना जाबू? जाबू तो घेराई के लेके जाओ। चला जीजी, चला लेके घेर्रा चला लेके। ठेला, ठेला जीजी, घेर्रा के लेके आवा। ले चला इन्हें ओझा वैद्य के लगे। जितना भूत प्रेत कुल देहे हैं, कुल वापस ले। नहीं मारत मारत इनका कचूमर निकाल लेब हम। घेरौते ले चल दखिनहा, घेरौते ले चल। मने पिछवाड़ा उछवाड़ा छोलाई जाई ओकर। हाँ? मने केहू भूत प्रेत देस पहले 50 बार ई सोचे। ए जीजी, छोड़ दे, वो कहा दी, छोड़ दे। हम कान पकड़त हई। आज